हाय रे दादा, हाय रे मइया, केतना बढ़िया घर बाय। बहरवा से लेके भीतरवा तक देख लिहे बाटी, बड़ा बढ़िया लागत है। कुछु नाहीं तो घरा एकरे आवा ला लिए मने, हाँ, लिए ही नीक घर। हाँ, ना तो एकर जैसे बुद्धि भ्रष्ट बा, वैसे घरो हम कहीं लिए होई कौनो छुतिहर अस, लेकिन घरा बढ़िया लिए ही। अखबिगनी, ए अखबिगनी, कहाँ चली जाइली तनिक घरी में? हाँ, लागत है घरा में से आवाजिया बहरवा नाई जाला, तेज से चिल्लाइत है। ए अखबिगनी! हाँ, हाँ, आ रही हूँ, आ रही हूँ। बोलिए, क्या हो गया? अब क्या प्रॉब्लम है आपको? हाय रे दादा, ई मने नकिया पुछिया कटइबे बाटिउ तू। का पहिरे बाटे, हैं? का पहिरे बाटे ते? जा साड़ी पहिर के आ, जा, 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 जा साड़ी पहिर के आ। ये मेरा घर है, मैं यहाँ कुछ भी पहनूं, आपको इससे क्या है, हाँ? मैं आपके घर थी तब तक साड़ी पहनती थी, अब मैं साड़ी वाड़ी नहीं पहनूंगी। और अब ज्यादा बोलेंगी ना तो ये मेरा घर है, मेरा। यहाँ से ना बाहर निकालने में मुझे ज्यादा टाइम नहीं लगेगा। अच्छा, अच्छा, भतार काटो, तू हम्मे घर से निकारबू? वसे पहिले हम ना तुहे निकार दिए घर से। हम्मे घर से निकारे आए बाटी। अरे तहार केस घर हुए? हमरे बेटवा घर हुए, हमरे बेटवा घर तो हमार घर, समझियो कि नाही? अच्छा, तो अभी थोड़ी देर में पता चल जाएगा आपको कि ये मेरा घर है कि आपका घर है। दिमाग खराब करके रख दी है जब से आई हैं। उस घर में थी तो उस घर में दिमाग खराब करे रहती थी, इस घर में आ गई तो इस घर में भी। कभी खाना नहीं बनाती, कभी चाय नहीं बनाती, कभी कुछ नहीं करती। एकदम से मेरा दिमाग खराब करके रख दिया है। मैं यहाँ पे भी कोई काम नहीं करूंगी। और हाँ, अगर यहाँ रहना है तो जाके पूरा काम करो, फिर उसके बाद रहने दूंगी, वरना घर से ना निकाल दूंगी, मैं बता रही हूँ। तू छुई के देखाओ, छुई के देखाओ तू हम्मे, तब हम तुहे बताई, हाथवा गोड़वा ना तहार तूर के बैठाई दी। एक तो शरम लाज कुल घोर के पी गए बाटिउ। आय, सास ससुर के सामने कैसे आवे के चाही, का पहिन के आवे के चाही, ई तो पता नहीं है। ऊपर कान का बुआरा यस लटकाए लिए, नीचे कुछ पहिरले नहीं बाटिउ। हैं, ई कौनो कपड़ा हुए? ई नाई कि जाई साड़ी निक के पहिर के, औ घुघुट लई के कुल तब आई। ई नाई, खाली घर से निकाल दूंगी, घर से निकाल दूंगी, आई तोरे। आप लोग पुराने जमाने के लोग हैं, इससे मुझे फर्क नहीं पड़ता है। मैं यही कपड़ा पहनूंगी और इससे भी छोटा छोटा पहनूंगी। अगर आपको प्रॉब्लम है तो आंख बंद कर लीजिए या फिर जाके आप अपना आंख निकलवा दीजिए, मुझे इससे कोई फर्क नहीं पड़ता है। मैं यही पहनूंगी, ये इससे आपको कोई प्रॉब्लम हो या ना हो, मुझे कोई फर्क नहीं पड़ता है। तोहार दिमकवा एकदम खराब है, होई गवा मने, आय खराब होई गवा तोर दिमकवा। तोर दिमकवा कहाँ भूसा चरे चला गए बाटे, आय? का ते बोलत है, कुछ तोका पतो बाटे? दिमकवा में तोरे भूसा भरी गए बा, आय? अखिया निकरवाई दे तो एतना बढ़िया घर कैसे देखब? आ तोहार अत्तिया, तोहार अत्तिया तो कपारे चढ़ा जात बाटे, कपारे पे। एक दिन तोहार अत्त निकाल लेब हम, बताई दीत बाटी। ए तो पिल्ला पिल्ला कपड़ा पहिर लेबू, हमार और आँख फूटत है का देख के। I don't care, आपको कुछ भी हो, मुझे इससे कोई मतलब नहीं है। मैं एक पढ़ी लिखी औरत हूँ, मुझे पता है कि कैसे रहना चाहिए। आपकी तरह गंवार नहीं हूँ। गांव की भाषा एक तो आती है, या ये नहीं कि थोड़ा, हाँ, मेरी तरह बोलो। शहर में आ गई हो, थोड़ा तो ढंग का रहो। और ये साड़ी वाड़ी निकाल के मेरी तरह कपड़े पहनना सीख लो। और बाल वाल जूड़ा उड़ा हटा के खोला करो, बाल एकदम खुला रखा करो। ये शहर है, गांव नहीं है, वरना देहाती गंवार कही जाओगी। अरे कोई है, है कोई घर में? अभी किए आई गए। हाँ, हाँ, आओ, आओ, हम बाटी, आओ। ए भगवान, ना बैठने का तरीका इनके पास है, ना उठने का तरीका। दांत चियार के हंस रही हैं, हे भगवान, पता नहीं कौन आ गया। हाँ, आ जाओ ना, अंदर आ जाओ। ए सुशीला, तुम कैसे आ गई? आओ, बैठो, बैठो। अरे वाह, क्या घर है, बहुत अच्छा घर है तुम्हारा, बहुत बढ़िया घर ली हो। रे मैया, हाय रे दादा, अरे वनका घर नाई हुए, मैडम जी तुहें गलतफहमी हुअत बाटे। हाँ, अरे यनका घर नाई, हमार घर हुआ, हमार, यह देखो बगलिया में हमार। अरे यार, ये कौन है? ये कौन है और क्या पहनी है? ये भगवान, ये तो कोई देहाती गंवार लग रही है। कौन है ये? अरे यार, मेरी सासू माँ है, एकदम पगलेट है, एकदम पता नहीं कैसी है। मेरा तो दिमाग खराब हो गया है इनसे, एकदम से मेरा दिमाग चाट के रख लेती हैं। गांव में थी तो वहाँ पे मेरा पीछा किए रहती थी, यहाँ आ गई तो यहाँ पे भी पीछा करते करते आ गई और पूरे घर की मालकिन समझती हैं। हे भतार काटो नहीं कहे, तोहार पीछा हम करित बाटी कि तू हमार पीछा करत हुआ? और हाँ, ई ना सोच कि अकेले आए बाटी हम, अपने दोनों सहेलियन के लइके आए बाटी, लइके। भगवान, मैं यहाँ से जा रही हूँ, मैं जा रही हूँ, तुम इनके साथ रहो। मुझे तो डर लगता है कहीं मुझे मार वार ना दे। मैं जा रही हूँ, ठीक है? मुझे तो लगता है कोई पागल वागल है। और ये भतार काटो नहीं कहे, तू काव कही हुए हमें, काव कही हुए चुरैलियो नहीं के, काव कही हुए हम पागल लौकित बाटी तुम्हें भतार का? अरे तू मिलो, मिलो तू तुम्हें कब्बो। अरे रास्ता में दौरा दौरा ना मारे ना गोबरा पुअती पुअती के, तो तू कहियो कि हाँ मोटका जिज्जी को हुए। अरे ललकी, ये देखी नहीं, आओ तहन बैठ, आओ बैठ गप सड़ाका मारा जाए बैठ के। अरे अखबिगनी, ते ताक ना, ताक ना, ते जा, जा चाय बना के लेके आ, तीन चाय लेके आ, जा जल्दी जा। मैं सर्वेंट नहीं हूँ इस घर की, समझ लीजिए आप। खुद बना के और खुद पीजिए। और हाँ, मेरे लिए भी एक कप कॉफी बना दीजिएगा। एकदम मेरा सिर दर्द करने लगा है आपसे। पता नहीं कौन सी पनौती हो गई थी जो मैं आपके बेटे से शादी कर ली हूँ। मेरा एकदम किस्मत फूट गया है। पता नहीं, कहीं से सुकून से नहीं रहने देती है मुझे। एकदम दिमाग खराब करके रख दिया मेरा। हाय रे दादा, एतना बड़ा घर! ए बड़की जिज्जी, अरे तू तो अब राज करबू राज, राज रानी बनि के रहबू एकदम। ये बहुत सुंदर है, दखिनाही है गमलवा, देख केतना बढ़िया, केतना सुंदर लागत है ना। हाय रे दादा, बड़ा नीक घर पाए बाटू बड़की जिज्जी तू, बड़ा नीक घर। हाँ, अरे ई के हो बड़की जिज्जी? हाय रे दादा, हाय रे मैया रे, बड़की जिज्जी तोहार पतोहिया हुआ है? हाँ, और का ललका, ई बड़की जिज्जी पतोहिए हुए। अरे ई मॉडर्न है, मॉडर्न। हाँ, अरे पिद्दी पिद्दी कपड़ा पहिर के आई जी है जलवा देखावे। तू यहाँ खड़ी खड़ी हमार मुँह तकबू? जाओ चहवा बना के लेके आओ, जाओ। बस दो चार लोग बैठे हैं सामने ना, इसलिए कुछ बोल नहीं रही हूँ, वरना अब तक ना मेरा एकदम दिमाग खराब हो गया। खुद बनाइए और खुद पीजिए, मुझे कुछ नहीं करना वरना है। और मेरा दिमाग मत खराब कीजिए, मैं जा रही हूँ। अब बताओ ललकी दखिनहिया, कैसन बा हमार घर? एकदम भय ना मॉडर्न जमाने के घर हमार, बहुत बढ़िया हमें लागत है घरा। अरे हम तो अब एकदम का कही, हम बहुत अमीर होई गए बाटी। अरे बड़की जिज्जी, अमीर हुए से का होई जात है जब इज्जतिये तहार नाई रही? तहार पतोहिया तो तहार इज्जतिया लूट लियत ही एकदम से। अब देखत नाई बाटी, कस कपड़ा पहिरे बाटी, पिद्दी पिद्दी कपड़ा पहिरे हैं। आही रे मोरी मैया, के के देखे होई? आय, के के देखे? अरे हमरे गाँव के मेहरारू हुआ थी, जवन के एक ठो अंग नाई बिलगात हमार बड़की जिज्जी। और ये है, यनहे देखो, अभी दुइयो दिन शादी के नाई भय हमार बड़की जिज्जी, अब काव पहिन के घूमत ही देखो। हाँ हमार बड़की जिज्जी, अरे कुल चीज तो अपने काबू में करे ही हो, अपने पतोहिए के तो कइ लियो काबू में। हाँ, नहीं तो ऐसन पतोह तो केहू साथ दुश्मने के ना मिले। देखा तू कैसन पतोह मिली, एक तो अपने सास से टपर टपर जबान लड़ावत ही। अरे हमार बड़की जिज्जी, अरे अगर हमरे लोग यस हमरे सास होती ना अब तक, तो मार के वही गोड़हरिया तूर दिए होती। हाँ, एतना बोलत ही जवन। कान के तू सास हो हमार बड़की जिज्जी, जवन तू सुने लियो। हाँ, नहीं तो अबली तो होत कि अपने काबू में करो, अपने काबू में। तोहरे लोग ढेर ना बोला, समझू कि नाही? अरे तोहरे लोग के मुड़ी पे नाई चढ़ाई बाटी हम। हाँ, सास पतोह का झगड़ा हुआ रहाई दे, तोहरे लोग ज्यादा ना बोला करा, बड़ी आए बाटी। और जैसे नहीं तैसे ठीक है, देखत नाही हो? अरे और दूसर कौनो पतोह हो तब घर से निकाल दे, इतना बेइज्जती करे, इतना बोले, इतना गरियान। लेकिन हाँ, बस खाली तनी भर ई बा कि मुंह फटी जवन मन में आवाला तवन बोल देली, लेकिन ई नाही कि घर से बाहर निकाल दी और का हम काबू में कैली। अरे शहर के लड़की हुए, तनी देर लागी समझे में, और का। आ जाओ बड़की जिज्जी, ऐसने पतोह चाहत रहा तो लियो तू पतोह है अपन। हाँ, हमरे दुई जनी तो जाइत बाटी अपने अपने घरे। चल रे दखिनाही, चल। हाँ ललका जिज्जी, चलो अपने घरे चलो। हाँ, जहाँ अपने लोग के इज्जत नहीं है हमरे लोग में। अब बड़की जिज्जी तू बदली गई हुई एकदम में से। काव रही, काव होई गए बाटी तू। हाँ, जे अपने पतोहे के नहीं अपने काबू में कर पाई, ते के का कर पाई? आ देख लियो, कुछ महीना में ना तहार घरा और अब बाटी बाटी जाई। हमार बड़की जिज्जी एक नाते कही थी, अपन घरा, अपन पतोहिया संभारी लियो। बस, ये कहे चाही थी, जाई थी अपने घरे अब। आई रे मोरी मैया, काव काव यहन कह के चली गई हैं। ऐसे कैसे कह दी हैं, मने बताओ हाल इनके लोग के। कैसे कहा थी हमार पतोहिया घर अलगे करवाई दी। अरे केकरे खत्ती अलगे करवाई, हम अलगे करी हैं? इकलौता हमार बेटवा बा, इकलौता पतुआ, ई तो केका अलगे करे? एहन भतार काटिन का ना दिमागवा बुद्धिया एकदम हो गया बा भ्रष्ट। हाँ, अरे हम शहर में आई गए बाटी, अब शहर में, अब शहर का भाषा सीखे के पड़ी। एहन के भाड़ में जाए एहन कुल। उ कहा कुतिया बा नहीं, भैंसी के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पहुराए, उहे वाली इन्हन के हाल बाटे। इन्हन के कुछ भी बताओ, कुछ भी समझाओ, इन्हन के दिमाग में भरा बा भूसा, इन्हन के समझ में तो आई नहीं। ए अखबिगनी, अखबिगनी रे, अरे एक कप चहवा लई आओ, लई आओ एक कप चहवा।